हे, तू कहाँ जात रही हो? कहाँ जात रही हो? काव खड़ी खड़ी मुँह ताकत है? बतावा, कहाँ जात रही हो? तू हमरे गाँव के तो नाय हुआ, बतावा, कौने गाँव से आए हो तू? का ताकत है? बतौती ना तू कहाँ जात है? अच्छा बतावा, कहाँ जात हो, केकरे घरे? केस इतनी लंबी है हो, बतावा, केकरे घर मा जात है हो? अरे बाप रे बाप, ई तो और लंबी होई गई। अरे दादा हो, बतावा, केकरे घर मा जात है हो तू? इतनी लंबी है हो, तोरे गठिए ले हम हई। भाग चला, नहीं मरी है। तुम लोग अजीब बच्चे हो। इससे पहले कोई लेडी नहीं आई थी तुम्हारे गांव में? आई थी, आई थी, मगर ऐसे नहीं आई थी। तो बताइ दियो, काव करे आए हो तू? हाँ बताओ, काव करे आए हो तू? बतावा। अरे, मैं तुम्ही लोगों के खोज में आई हूँ। भाग चला, भाग चला, मरी है। ना डरा बिटिया, हम हई। कैसन पकड़ के ले जाइए। हे मैडम, सुई लगावे वाली हुआ कि सतुआ बांटे वाली हुआ, बतावा? ना मैं सुई लगाने वाली हूँ, ना मैं सतुआ बांटने वाली हूँ। मैं हूँ मैम, जो बच्चों के खोज के लिए निकली हूँ। बच्चों को ढूंढने आई हूँ, कोचिंग पढ़ाने के लिए, कोचिंग। हे मुनमुनवा, तब तो गढ़ गे तोहरे लोगन का। कोचिंग वाली मैम का बहुत दूर हेरे गए रहीस, ये तो मैम यही आइ गईन। चुप रहो सारे, इनसे के पढ़ी। अच्छा बच्चों, ये बताओ, कोचिंग वोचिंग पढ़ रहे हो कि ऐसे घूमते रहते हो? अरे पढ़ तो रही थी, घूम तो रही थी, का हरदम पढ़बे करी? अच्छा मैम, ई बतावा, तू जींस के पैंट पहने है, आधा डटवा हुआ? हे कलुआ, हे कलुआ, अरे दिया गटइया केतना बड़ा बा, गटइया। गटइया देख रे, गटइया। देखत है सारे, आन्हर ना है तोरी खान। ए सारे ढकेलुआ, सारे ऊपरा हुआ बैठा है, देखत है गटइया, देख गटइया। ए सारे, उहे तो देखत है गटइया हम इतना दूर से। यही मारा तो ऊपरा चढ़ के बैठन सारे, तो गटइया जैसन ऊँटे खान बा एकदम लंबी के। का कोचिंग पढ़वा सारे इनसे। अच्छा मैम, का गटइया इतना बड़ा कैसे है? हमें तो डर लागत है तुमसे बहुत। अरे बच्चों, मैं योगा करती हूँ, योगा, तबे हमारी इतनी लंबी हाइट हो गई है और गला हमारा खूब घूमता है। तनिस घुमा के दिखाई दियो तो। ये देखो, ये देखो, बताओ तुम लोग देखे? तुम्हें लागत ना देखेन, देखेन, बड़े ठिकाने देखत हन। पक्का चेला रामदेव का देखात हइन। अच्छा चलो तुम लोग हमको अपने घर तक ले चलो। हम भाई इनसे ना पढ़ब, इनसे डर लागे। ए कलुआ, कौनो ऐसन तिकड़म लगाओ, ये घर तक ना जाए पावे। सारे ये नहीं से हमार मौसी कोचिंग पढ़वई है। बताओ, का करबो हमरे घर तक जाए के तू? तुमसे कहकर बात थोड़ी बनेगा। तुम्हारे मम्मी पापा, जो तुम्हारे गार्जियन हैं, उनसे कहूंगी कोचिंग पढ़ाने के लिए। मैडम जी, हमार अम्मा गए हैं घास छोले। क्या नाम है तुम्हारे अम्मा का? मैडम जी, हमरे अम्मा के नाम बा दखिनाहा। ये तो नाम जाना पहचाना लगता है, लगता है कहीं सुनी हूँ। अच्छा, वो मीटिंग में आई थी तो उस गांव में तुम्हारी मम्मी गई थी, पास वाले गांव में। तुम्हारा क्या नाम है बेटा? हारमोनिया। ये कैसा नाम है? जैसन तू अजीब है ना, वैसन हमरे लोग के नमो अजीब बा। ये बताओ, मैं क्या अजीब हूँ? इतनी सुंदर, स्मार्ट हूँ। अच्छा, मैं एक काम करूँ, इन बच्चों से ना उलझूं, फटाक से इनके गार्जियन से मिलती हूँ। अरे बाप रे बाप, सारे दियक मैडमवा गटइया पिछौ तक का घूम जात बाय। मैडमवा से कोचिंग ना पड़ी, सुंदरो नाही है मैडमवा। कौन, कौन, कौन था? कौन कहा था मैडमवा सुंदर नाही है? ये मैडमवा बहुत तेज से सुनते होगी रे। हम नाही कहे ना मैडम। अरे वो पीछे से आवाज आई है, हम जानते हैं तुम नहीं कहे हो, पीछे से कोई आवाज लगाया है। अब भैया, एक मैडमवा कनो बहुत तेज है। अरे बा हाथी कान लाग का बा मैडमवा हाथी के। कौन कहा है? बताओ जल्दी से, नहीं तो अगर तुम लोग नहीं बताओगे तो अभी पर्स में एक छोटी सी मशीन रखी हूँ, मशीन निकालूंगी, तुरंत मशीन बता देगा कौन कहा है। अरे बाप रे बाप, लाओ बताए दी हम, मैडमवा जानियो जाए। हम कहने मैडम, हम कहने, का करबू बतावा? क्यों कहे तुम ऐसा? बताओ, विश्व सुंदरी तुम सबको आके पढ़ाएगी क्या? कहाँ पे पढ़ते हो तुम? किस स्कूल में पढ़ते हो? चलो, तुम्हारे स्कूल में मैं भी चल के देखूं, तुम्हारी मैम कितनी सुंदर है। चलो दिखाओ। अरे मैडम, जाए दियो तुहू, जवन बाटे गेदहरा आए, जान लियो गलती में कहि दिहिसु। तोहरे एस मैडम कहूँ ना देखेन कहूँ, इतनी सुंदर, इतनी लंबी, इतनी सुशील। अरे सही में कल्लू भैया, इतनी सुंदर, इतनी सुंदर मैम आज तक का हम ना देखेन। पूरा पढ़त पढ़त जान लिया, आज पढ़ियो छोड़ देहन तब भव। न इतना बड़ा ढील, न इतनी बड़ी गटई, आज तक का ना देखेन हम कहूँ भैया। मेरे अंगने में, हो मेरे अंगने में तेरा क्या काम है, जिसकी बीबी मोटी, हो जिसकी बीबी मोटी। अरे सारे सही से गावा, मोट है, तुमका मोट देखात है। मेरे अंगने में, हो मेरे अंगने में तेरा क्या काम है, मेरे अंगने में जिसकी बीबी लंबी, हो जिसकी बीबी लंबी, उसका क्या काम है? जिसकी बीबी लंबी, उसका भी बड़ा नाम है। मेरे अंगने में, मेरे अंगने में तेरा क्या काम है? ओ छत से लगा दो, सीढ़ी का क्या काम है? ओ छत से लगा दो, सीढ़ी का क्या काम है? मेरे अंगने में, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अरे बाप रे बाप, यहाँ के तो बच्चे बहुत शैतान हैं, ये बिल्कुल नहीं डरते हैं। लगता है अब कुछ कड़क होना पड़ेगा हमको। हो देख रे, हो देख, कलुआ ई तो चश्मा पकड़ ली, दूसर लगा ली। ए सारे, उहे तो देखत हैं, सिर्फ मैडमवा के फैशने है, पढ़ा वढ़ा गुण नाय बा लागत। हो गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे, हो गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। ओ चेहरे पे इतना ना गुमान कर, गोरा रंग ढल जाएगा। ओ गोरे गोरी गोरिया, बनी बा उमरिया, चलेला कमरिया हिला के। ओ आँख मारे बाबूनी धँसा के, आँख मारे बाबूनी धँसा के। ओ हैरान हूँ मैं आपके जुल्फ़े बालों को देख कर। अरे ढकेलू, तुम वहाँ क्यों बैठे हो? तुम भी गा लो। तुम क्यों चुप बैठे हो? गा लो, गा लो। ठीक बा मैडम जी, तो हमहू एक गाना गाई दी तोहरी ताईं। ओ धूप में निकला न करो, हो धूप में निकला न करो मैडम जी, कहीं तुम्हारा गोरा रंग काला न पड़ जाए। हो धूप में निकला न करो मैडम जी, कहीं तुम्हारा गोरा रंग काला न पड़ जाए। अरे बेटा हारमोनिया, तुम नहीं गाओगी क्या? तुम भी गा लो, तुम भी अपनी ख्वाहिश पूरी कर लो। अरे मैडम जी, हम जानत हई, हम अगवे हई, हम गाउब तो हमें तो जल्दी से पकड़ लेबू। तुम लोग बड़े बदतमीज बच्चे हो, मैं यहीं खड़े खड़े तुम लोग को देख रही हूँ। तू बहुत नीक हयू का? दिनमा सिर्फ 10 दाईं चश्मा बदलबू, काउ पढ़उबू तू, बतावा? घबराओ ना, घबराओ ना, जा रही हूँ अभी तुम सब लोगों के घर, अभी जा रही हूँ तुम लोगों का घर गाँव में पता करूंगी। घरे ना जाओ, घरे ना जाओ, हमरे गाँव के सब किसान मनई है। तू घरे जाबू तो जान ना पबू, सब खेतवे में है, और ई ना जान पबू के केके माई या के केके दादा। जाओ ना, जाओ ना तू, चली जाओ, अब हियाँ ना रुको ज्यादा। ए छंगुआ मंगुआ, कौनो तिकड़म लगाओ, ई घरे तक का ना जाए पावे। तिकड़म लगाओ दोस्तवा, घरे तक का ना जाए पावे, नाहीं तो हमरे मौसी यहीं से कोचिंग पढ़वइहैं, वही कोचिंग की ताईं हेरत हईं। चुप रहो, चुप रहो दोस्तवा, अब कौनो ऐसन तिकड़म लगाओ, भाग जइहैं सुनि के। ए, हमरे गाँव में तोहार दाल न गली। हियाँ जौन बाटे कोचिंग वाली मैडम जी आवेली, रोज पढ़ावेली, जाए के दूसरे गाँव में आपन दाल गलाओ। अच्छा, तुम जरूरत से ज्यादा सयाने लग रहे हो। अभी मैं जाती हूँ तुम्हारे घर पे, तुम्हारे घर का पता लगाती हूँ। अरे बाप रे बाप, अब का होए छंगुआ? ना डरा दोस्त, अब्बे ऐसन गाना गाओ, भाग जइहैं, भाग जइहैं, मैडमवा कान पकड़ ले और हमरे गाँव में आए ना दोबारा। अच्छा, तुम लोग ये बताओ, हम तुमको पसंद हूँ कि नहीं? हमसे कोचिंग पढ़ोगे कि नहीं तुम लोग? तो नाई पढ़ब। हमहू नाई पढ़ब। हम तो 100% श्योर है, ना पढ़ब तुमसे कोचिंग। तो इनके अब्बू आए जाए गोड़ पकड़ के हमार रोवे, हम तो ना पढ़ब। ए, तुम दोनों जो साथ में खड़े हो, बड़ी बड़ी आंखें हैं, सुन रहे हैं, तुम्हारा नाम चंगू मंगू है, किसके घर के हो तुम लोग? ओ निषाद जी का बेटा हूँ, चुम्मा चिपक के लेता हूँ। ओ भागो यहाँ से, बड़े बदतमीज लड़के हैं। ओ हो हो, भाग गई हूँ ना, देखिया गठा देहेन चंगुआ मंगुआ दोनों। हाथ मिलाओ चंगू भैया, एकदम ठिकवाए दिहा तू, ऐसन एकता बनाए रखो। अरे भैया, तो ये सबका ऐसा रोज मजेदार वीडियो देखने के लिए हमारे सत्या चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। और भैया, वीडियो देखत के अगर अच्छा लागे तो कमेंटवा बॉक्स में जरूर से जरूर लिख के बताया। अरे भैया, दीदी, बहिनी, चाची, अगर तो ये सबका हमार वीडियो पसंद लागे तो लाइक करे ना भुलात जाया और शेयर जरूर से जरूर कर दिया और कमेंट बॉक्स में है कमेंट करके जरूर बताया कैसन लाग वीडियो हमार।